तुमको है पराया घर जाना, किसी से बेटी दिल ना लगाना। तुमको है पराया घर जाना, किसी से बेटी दिल ना लगाना। बागों में जाना बेटी झटपट आना, बागों में जाना बेटी झटपट आना। मलियो कै लड़का सयाना, किसी से बेटी दिल ना लगाना। मलियो कै लड़का सयाना, किसी से बेटी दिल ना लगाना। दिल ना लगाना बेटी, दिल ना लगाना। तुमको है पराया घर जाना, किसी से बेटी दिल ना लगाना। तुमको है पराया घर जाना, किसी से बेटी दिल ना लगाना। कुआटा पे जाना बेटी झटपट आना, कुआटा पे जाना बेटी झटपट आना। धीमर कै लड़का सयाना, किसी से बेटी दिल ना लगाना। धीमर का लड़का सयाना, किसी से बेटी दिल ना लगाना। तुमको है पराया घर जाना, किसी से बेटी दिल ना लगाना। तुमको है पराया घर जाना, किसी से बेटी दिल ना लगाना। अरे बड़की जीजी, कैसी हो मार मगनिया है? बड़ा संस्कारी गीत गावत है हो जीजी, कैसी बात है? अरे हाँ चटकीला बहिनी, संस्कारी गीत गावती नहीं है। अरे जीजी, लागत बाय कहूँ बियाह हुआ परा बाय का, पहिले से सीख लिया दिया। अरे हाँ हो चटकीला बहिनी, परा है ये बा बियाहवा। किया का बियाह परा बा हो जीजी, अबहीं हमें तो नाय खबर भवा। अरे चटकीला बहिनी, हमरे नैहरवा में बियाहवा बाय, हमरे भतीजिया का। अब की जानो 8 मार्च का बाय, 8 मार्च का। अच्छा जीजी, मुला जीजी, 8 मार्च का तो हमरे यहाँ शिवरात्रि हुआ है। अरे हाँ हो चटकीला बहिनी, वही शिवरात्रि के दिना बाय बियाह। अरे बड़की जीजी, तब तो जान लिया बहुत बढ़िया दिन पर पर गवा बा बियाह। अरे चटकीला बहिनी, हम तो भगवान से इहे मनाई थे कि हे भगवान, नीक नीक पार होइ जाए हमरे भतीजे के बियाहवा। अरे जीजी, भगवान शिव शंकर के महिमा अपार बाय। भगवान शिव शंकर के कृपा से सब नीक नीक पार होइ जाए हो जीजी, चिंता ना करा। तो जीजी, अबहीं तक अपने नैहरवा नाय गयो बियाहवा में, कहिया जाबू? अरे चटकीला बहिनी, का बताई, हमार भौजी तो एक महीना पहिले न हमें बलाए रहिन बियाहवा में, मुला तो का करी हो चटकीला बहिनी। हाँ बहिनी, टहले से छुट्टी ना मिला था, रावा जो तो टहलिए ना था रहा था हमरे घरे। अरे जीजी, उ तो हइये बाय। हाँ जीजी, टहली करा तो जान लिया, टहली न टहली बा, और ना तो खाली नहीं है जान लिया। अब वैसे बहिनी, यही सैतिये कुल टहलिए भदरानी बा। कहूँ आलू तैयार बा, आलू खोदे के बा, फिर बारी लाही तैयार बा, लाही काटे जाए के बा। अब अबहीं काली गेहूं सींचे के बा। अरे जीजी, जब खेती बाड़ी करती है तो काम करहिन का परे। हाँ, यक्के पर कुली भदराई जात है, कहूँ हियाँ नेवता जाए के बा, कहूँ हुआँ नेवता जाए के बा। केहू खिया बरही बा, तो केहू खिया मुँह देखाई करे जाए के बा, केहू खिया परीक्षा बा, केहू खिया बर्थडे बा, केहू खिया बियाह बा। सब यक्के पे रावा जुआ त लागा बा। अरे त जीजी, के का कवन पता रहत है, केकर हियाँ कब बियाह परल बा, कब नाय। हाँ जीजी, उ त लगन दिया के करा जात है बियाह हुआ है। अच्छा त चटकीला बहिनी, यहरिया केस बहिरिया पारी रही? अरे हमार बड़की जीजी, भुलाई गई। अरे या मोरी मैया, का भुला गेन हो चटकीला बहिनी? जी हाँ या जीजी, मुला बड़ी भुलक्कड़ है, बड़ी जल्दी भुलाई जात हूँ बतिया। अरे या मोरी बहिनी, का भुला गेन, बताओ करबो कुछ? जा या बड़की जीजी, वही संधवा का बात ही भई रही, भुलाई गई। अच्छा ये चटकीला बहिनी, अब हमरे आगे कानून ना करे का जान लियो। कौन बात ये बताउती ना? अरे बड़की जीजी, तुहिन का बलावे आए रहन, चलबू ना? अरे चटकीलिया, पहिले बताउबो करबो कहाँ जाए का बाय, कहाँ नाय जाए का बाय, कि ऐसन फाटी पारी? अरे बड़की जीजी, जानू ना जीजी, जानू ना। यही से हमार देहिया जरत है, कब से हमार दिमाग चाटे है, कहा थे कहाँ जाए का बा, कहाँ ना, बताउती ना है सोझे सोझे। अरे जा या जीजी, पंडुआ के दुल्हनिया देखे ना चलबू? हाँ? अरे या मोरी बहिनी, ई बतिया त हम भुलाइन गए रहे। अरे जीजी, हम जानत रहे, जानत रहे भुलाई जाऊ, वैसे तू हइये है। अरे बहिनी, हमारे तो तीन चार ख्याल ही नाय रही कि पंडुआ के दुल्हनिया देखे चले के बा आज। अरे जीजी, गौवा के कुल मेहरारू काली है से जाती हैं पंडुआ के दुल्हनिया देखे। हाँ जीजी, खाली अपन सब पछरी है, अपन सबके नाय बनता बने पावत बा। अरे चटकीला बहिनी, जब गाँव के कुल मेहरारू जाती है तब अपन सब का करे पाछे रही। चला अपन सब देखी आवा जाए। हाँ हो बहिनी, दुल्हन के मुँह देखाई करब तो जरूरी न बाय। हाँ बहिनी, ना तो पंडुआही के माई कही है कि अउबे नाय करेन बड़की जीजी। अच्छा तो बड़की जीजी का ले चलबू मुँह देखाई दिए की ताए? अरे जा ये चटकीला बहिनी, यहूँ पूछे वाली बात ही बाय। जवन हमरे आटे जुरे तवन दिए बाय। अरे माने बड़की जीजी, खाली पूछत ये तौने वही हिसाब से हमहू दी। हम तो उहे चांदी का एक जोड़ी पाउजिया दइ देबे और दइ दिया 500 रुपया पैसा। हाँ बहिनी, इतना मुँह देखाई बहुत बा जान लिया। अरे हाँ बड़की जीजी, तो जान ले पूरा हरे बा, पूरा हरे। हे जीजी, हमरे त नाई एतना जोर बा, तोहरी केतना? हमहू एक ठो चांदी के पातर के पायल दइ देबे और 100 ठी रुपया दइ देबे। अच्छा चटकीला बहिनी, का जानी ललकी दखिनही गइन कि नाई देखे? अरे हाँ बड़की जीजी, उनके सबका तो पहिले जनाई देहे है, वैसे तैयार होत हैं। अरे चटकीला बहिनी, तब तो उन्हन तैयार होइ गए होइहैं, मने हमहिन पछरी है का? अरे हाँ जीजी, हाली हाली तैयार हुआ, चला अपना सब तैयार होइ जावा जाए, उनके सब तैयार होइ के हमरे घर ही बैठी होइहैं आई के। अच्छा ठीक बा चटकीला जीजी, फिर हम तैयार होत है, तू तैयार होइ जा हाली से। हाँ हाँ जीजी, हाँ हाली से तैयार होइ के हमरे घर आवा तो वही लागे सब जनी चला जाए मिल के। बस हम 2 मिनट में तैयार होइ के आवत ही हो चटकीला बहिनी, चला। अरे दुलहिन, हमका चीन्हत हया? अरे कैसे चीन्हब? ये घुघुटा में हमका कुछ फरियाता ही ना, का चीन्ही कैसे? हाँ? ये तो इतना बड़ा घुघुटा कढ़वाए देहे हैं, ये में हमार सांस फूलत बाय। ये मन कहत बा कि निकाल के फेंकी जाए पहरे बहरिया। हाँ? अरे बड़की जीजी, दुलहिनिया तो बड़ी तपाका बा, तपाका। हाँ, नहीं तो सांस लेवे भारू होइ गवा बा यही घूंघट में। अरे पंडुआ के माई, बड़ा बढ़िया दुलहिन पाए है। अरे हे जीजी, हे, बड़ी सुंदर लागत बा दुलहिनिया। अरे पंडुआ के माई, एकदम जान ले पताका दुलहिन पाए है, पताका। अरे हाँ तो बहिनी, बहुत हियरे का परा, बहुत हियरे खोजे तब मिली बा हमका ऐसा पता। अरे हाँ जीजी, उ तो देखिन के लागत बा। अरे बहिनी, भाई जानती ना हमरे पतोहिया का, बहुत बढ़िया संस्कारी बा हमार पतोहिया। खाना वाना बनाए में एक नंबर के बा, बढ़िया पढ़े लिखे बा खूब। अरे पंडुआ के माई, तब तो जान ले धन्य होइ गए तू। हाँ चाची, ये जान ले तोहर भाग्य खुलि गा, भाग्य। हाँ बहिनी, बहुत जांच पड़ताल कइके तब ओकरे बाद बियाह करे हुए। अरे बूढ़ा तू तो हइये बाय। कहत हई हो मटका बहिनी, अपने पूरे गांव भरे में जत्ता जो हाथ बत्ती लइके हिये डरबू, तो हमरे केस पतोह पउबू ना। हमरे पतोह में एक से एक गुण बा, इहे जान लिया हो मटका बहिनी। अरे पंडुआ के माई, उ तो हइये बाय। हाँ हो जीजी, उ तो बहरवा से लौकत बाय। केतना संस्कारी बा तहार पतोहिया। अच्छा ये दुलहिन, तो बहिनी केतना पढ़े है? अरे बतावा दुलहिन, बतावा, शर्मा ना, ये सब तोहार भौजिन हुए। हाँ, जवन जवन पूछे तवन तवन फटाफट बताई दे। अरे भौजी, 12वीं पास है, 12वीं पास। अच्छा, त मने 12वीं तक पढ़े हैं, कहो दुलहिन? हाँ हाँ, 12वीं तक पास करे है। अरे बहिनी, 12वीं पास करे हैं, जान लिया बहुत बा 12वीं। हाँ, ज्यादा पढ़ी लिखी पतोहिया हमें नाई चाही। हाँ? अच्छा दुलहिन, त खाना वाना का का बनावे आवत है? पढ़े लिखे यहाँ त खाना वाना त नीक नीक बनावे ही जानत होबू। अरे हाँ हाँ भौजी, खाना वाना बनावे आवत है, कुल मेर के बनावे आवत है। अच्छा पूछ लिया मटका बहिनी, पूछ लिया जवन जवन पूछे क होए। हाँ, हमार पतोहिया कुल बताए जवन जवन आवत है। शर्मायु ना हो दुलहिन, बताए जा, बताए जा जवन तोहर भौजी पूछे। अच्छा तो दुलहिन, ई बतावा, सहिना वहिना बनाई लेथू कि नाय? सहिना वहिना नाय बनावे जानते ना, अपने बूढ़ा सीखे का बाय, सीख लेबे 4-5 दिन में। अरे दुलहिनिया, कौनो बात ही ना, ना, हम बताई देब कैसे कैसे बनत, बताई देब। अरे पूछ लिया जीजी, पूछ लिया जवन जवन पूछे को नीक के। और रोटी पराठा तो बनावे आवते होए बहिनी? अरे हाँ हाँ भौजी, रोटी बनावे में तो एक नंबर के है। हमें पूरी बनावे आवत, पराठा बनावे आवत, रोटी बनावे आवत है, गोल रोटी, लंबा रोटी, तिकोना रोटी, चार कोना रोटी, पाँच कोना रोटी, एक से एक मेर के रोटी बनावे जानी थी भौजी। हाँ? कहो जीजी, चार और पाँच कोन के रोटी बनत है? अरे दुलहिन, तू तो बड़े प्रकार के रोटी बनावे के बताई दिहो। हाँ दुलहिन, एस मेर के रोटी तो हम सुने नाई रहन, खाली गोलिन रोटी जानते रहे हम। अरे चटकीला जीजी, काव जानबू? अरे ढेर पढ़ी लिखी बा दुलहिनिया ना, 12वीं पास बा। अरे हाँ ललकी बहिनी, ई तो बतिया हइये बा, हम तो खाली दुइये तक ले पढ़े हई। अच्छा दुलहिन, एक क्वेश्चन और बा हमार। हाँ हाँ पूछा भौजी पूछा, जय क्वेश्चन होए तवन पूछा, एक नाई 10 क्वेश्चन पूछा भौजी। अच्छा दुलहिन, ई बतावा, भिंडी का धोए के काटा जात है कि काट के धोआ जात है? अरे जा या भौजी, अरे भौजी, भिंडी जवन बा, ओका पहिले धोए लेके चाही, तब काटे के चाही। हाँ, ना तो काट के देबू तो ना केस में चिपिर चिपिर करे। हाँ? अरे वाह दुलहिन, मारू कमाल कइ दिहो। हाँ हो जीजी, भिंडिया जवन बा पहिले धोए लेके चाही, तब काटे। ना केस चिपिर चिपिर करबे करत है काटे के बाद धोए पे। अच्छा तो दुलहिन, पढ़ी लिखी है तो गाना वाना तो आवते होए कुछ? अरे मोटका बहिनी, पूछा ना, पूछा ना, नाचे गाँव तो एक नंबर के है। अरे वाह पंडुआई के माई, तब तो बहुत बढ़िया पतोह पाए है। हाँ हाँ भौजी, गाना गावे तो जानबे करी थी, एक से एक गाना गावे जानी थी। अरे वाह दुलहिन, तब तो बहिनी एक गाना सुनाई देती हो। हाँ दुलहिन, एक गाना सुनावते हमरे सबका दिल खुश कर देती हो। खूब बढ़िया तड़कता भड़कता सुनाई हो दुलहिन। अरे सुनाई दे पतोहिया, सुनाई दे अपने भौजिन का। ये बहिनी, जब गाना बजाना आवत है तो जरूर सुना जाए तोहार गाना। सुनाई दे पतोहिया, सुनाई दे खूब बढ़िया मीठी आवाज में। अच्छा ठीक बा भौजी, ठीक बा, सुनावत है। हाँ सुनावा हो दुलहिन, सुनावा। सुना दे पतोहिया, सुना दे खूब बढ़िया मीठी आवाज में। सासू लड़ूंगी जरूर, चाहे जान चली जाए, जान चली जाए, चाहे जान चली जाए। सासू लड़ूंगी जरूर, चाहे जान चली जाए। हाँ? जैसे दो टमाटर लाल, वैसे सासू जी के गाल, जैसे दो टमाटर लाल, वैसे सासू मैं पिचकाऊंगी जरूर चाहे जान चली जाए। हाँ? हो मैं पिचकाऊंगी जरूर चाहे जान चली जाए, सासू लड़ूंगी जरूर चाहे जान चली जाए, जान चली जाए चाहे जान चली जाए, जान चली जाए चाहे जान चली जाए, सासू लड़ूंगी, सासू लड़ूंगी जरूर चाहे जान चली जाए। ओ जैसे बंदर की पूंछ वैसे ससुर जी की मूछ। हाँ, जैसे बंदर की पूंछ वैसे ससुर जी की मूछ। ससुर जी की मूछ, हाँ, ससुर जी की मूछ। जैसे बंदर की पूंछ वैसे ससुर जी की मूछ। हो मैं तो काटूंगी, हो मैं तो काटूंगी जरूर चाहे जान चली जाए। जान चली जाए चाहे जान चली जाए, मैं तो काटूंगी जरूर चाहे जान चली जाए। सासू लड़ूंगी जरूर चाहे जान चली जाए, सासू लड़ूंगी जरूर चाहे जान चली जाए। जान चली जाए चाहे जान चली जाए, सासू लड़ूंगी, सासू लड़ूंगी जरूर चाहे जान चली जाए। हो जैसे इंडिया का गेट वैसे जेठ जी का पेट। हाँ? जेठ जी का पेट, हाँ, जेठ जी का पेट। जैसे इंडिया का गेट वैसे जेठ जी का पेट। हो मैं तो फोड़ूंगी, हाँ, मैं तो फोड़ूंगी जरूर चाहे जान चली जाए। जान चली जाए चाहे जान चली जाए, मैं तो फोड़ूंगी, मैं तो फोड़ूंगी जरूर चाहे जान चली जाए। सासू लड़ूंगी जरूर चाहे जान चली जाए, सासू लड़ूंगी, सासू लड़ूंगी जरूर चाहे जान चली जाए। हाँ? वाह दुल्हन वाह। ओ जैसे नारियल का बाल वैसे जेठनी का बाल, जेठनी का बाल, हाँ, जेठनी का बाल। जैसे नारियल का बाल वैसे जेठनी का बाल। हो मैं तो खींचूंगी, मैं तो खींचूंगी जरूर चाहे जान चली जाए। जान चली जाए चाहे जान चली जाए, मैं तो खींचूंगी, हो मैं तो खींचूंगी जरूर चाहे जान चली जाए। सासू लड़ूंगी जरूर चाहे जान चली जाए। जान चली जाए चाहे जान चली जाए, सासू लड़ूंगी, सासू लड़ूंगी जरूर चाहे जान चली जाए। हाँ? तो बतावा जाए भौजी, हमार गाना आप लोग का कैसन लागे? अरे दुलहिन बहुत बढ़िया, बहुत बढ़िया दुलहिन। हाँ हो पंडोही के माई, बहुत बढ़िया पतोह पाए है, एकदम बहुत संस्कारी बा, बहुत पढ़ी लिखी बा। का रे दुलहिनिया, हमार नकिया कटवाए देवइया है का? ये बहिनी, जैसे इनके माई सिखाए हैं, वह तो सीखिहैं। अरे बड़की जीजी, अब जवन इनके माई ढंग सहूर सिखाए होइहैं, आखिर वह तो सीख के आए हैं, वह तो बतावत ये हैं। अरे पतोहिया, हम नाहीं जानत रहे, नाहीं जानत रहे तो हमार नकिया कटवाए देबी ऐसे। अरे अम्मा, अम्मा गलत का हुआ रे, इतना बढ़िया गौनई सुनाएन, कह दिया नकिया कटाई दी है। या जीजी, हम तो कहत हई जवन सड़िया वड़िया लइके आए हैं, का दुलहिनिया के देबो? देखा देखा कैसे बा दुलहिनिया। हाँ रे ललकी, वह तो हमहू सोचती है, सड़िया दिया जाए दुलहिनिया का कि लइके चला जाए। चहिया जीजी, हमार तो नहीं मन कहता भाई धतिया दिए का। हम तो चलते लइके जाब, अपना पहिन डारब, का दुलहिनिया फुलहिनिया का दी। देखा दिया है का सहुरावा कैसा बाई। हाँ रे ललकी दखिनहा, तन्हा सही कहती है। यह दुलहिनी के ढंग सहूर नाई नहीं, एकदम एक पैसा का है। अब बहिनी का जानी का इनके माई पढ़ाई लिखाई है, का जानी कवन ढंग सहूर सिखाए हैं, कवन संस्कार देहे हैं। का रे दुलहिनिया, दुआरे पर चार मनई आए हैं, त यह गौनई गौबी सबके सामनवा, यैसे गौनई गा के सुनउबू? अरे काव भवा हो पंडोही के माई, काव भवा? भले त बाय गनवा, नीक त बाय। हाँ? अरे अम्मा, तोहिन का खाली नाहीं नीक लागत बा, भौजी लोग का त नीक लागत बा हमार गनवा। हाँ, हाँ दुलहिन, हाँ, बहुत नीक गौनई गायो, बहुत नीक। या जीजी, साड़ी वाड़ी जवन बा चरुआ लिया, रह दे दिए का। हाँ रे ललकी, हमहू न देबै धतिया। इतना नीक नीक लाल लाल साड़ी लइके आए रहे दुलहिनिया की त। मुला बहिनी, एनता जवन मियन निखरिन, एनका के दे साड़ी वाड़ी। अरे बड़की जीजी, तुम त चांदी के पावजेबियो लइके आए है, कहा दी रहू। हाँ? अरे हाँ ललकी, लाए तो हइये है पावजेबिया चांदिया का, मुला दियब थोड़ा एनका। काहे से बड़ा नीक ढंगा सहुरवा बाई ना, एनका चांदी के पायल पहिरावा जाए अपने सब। इतना मारिस आज हमार नकिया कटाए के धई दिस, जब तरी दुलहिनी के। तो भैया बहिनी, आप लोग का हमार वीडियो कैसन लाग, कमेंट में लिख के जरूर बतावा जाए। हाँ बहिनी, अगर वीडियो नीक लाग होय तो वीडियो का लाइक किया जाए और शेयर करा जाए। और हाँ भैया बहिनी लोग, अगर आप लोग हमारे चैनल पर नया होइहैं ना, तो चैनल को जरूर सब्सक्राइब कर लिया जाए बहिनी। और वीडियो का पूरा पूरा देखे के भैया बहिनी आप लोग का धन्यवाद। तो चला जाए बहिनी, अब मिला जाए। एक नई वीडियो के साथ। तब तक के लिए टाटा, बाय बाय, टेक केयर।